चली बगिया से तो लौट आएन अपने बिटिया के ताईं फल फलूट तूर के। अब चली देखी हमार बिटिया रानी काव करती है, कुछ खाइन वाइन कि नाहीं। एकदम हमार दुलरौती बिटिया बाय, अब नाजुक नाजुक हाथ पैर बाय, अब जब तक करे लायक है तब तक कई के दी खाए, और जब ना करे लायक रहा तो आपन करबे करिहैं। हाँ बहिनी, मूड़े भार परत है तो अपने आप मनई सीख जात है। अबहीं बाल बच्चा खाए पिए के उमर आए, खाए पी लिए, फिर अपने आप समय आवत है तो सबका कुछ, सब कुछ आवे लागत है। बहिनी देखी हमार बिटिया का करती है, दी फल वल कुछ खाए। अरे बहिनी देखती है हमार लाडली बिटिया दुलरौती अबहीं सोतिन बाय। हमार दुलरौती बिटिया, उठ जा हमार रानी बिटिया, उठा कुछ खाए पी लिया। बतावा 9 बज गया, हमार अबहीं बिटिया सोतिन है। उठा उठा हे बिटिया उठा, कुछ खाए पी लिया। देखत यहाँ ना टाइम कु टाइम हुए तो तबीयत खराब होइ जाए तहार। उठा उठा हमार रनिया, खाए लिया। तोरी ताईं देखा सेब लाए है, नारियल लाए है, आम लाए है, संतरा लाए है। उठा निक निक लाए, खाए लिया बहिनी, खाए लिया बहिनी, नाहीं गटइया खार होइ जाए। और का कहथिन तबीयत खराब हुए तहार, ले खाए लिया फिर आराम से सोयू। खाना वाना खाए लिया और फल वल खाए लिया, तो चाय नाश्ता कर लिया, फिर सोवा आराम से, का दिक्कत ये है? का होए माई, तुहू सवेरे सवेरे के परेशान कर दिया तू। इतना बढ़िया नींद आ रही, सपना देखत रहन, अब तू आए हमार नींदिये खराब कर दू, हैं? अरे बिटिया, अबहीं सुबह ना है ना एकदम, जवन सोचत है, 9 बजत है, लिया या फल वल खाए लिया, चाय पानी नाश्ता कर लिया, ओकरे बाद सोई आपन। अरे माई, तिनची और सोए दे, फिर ओकरे बाद उठबे, फिर खाबे आबे आपन। नहीं नहीं बिटिया, लिया फल वल थोड़ बहुत खाए लिया, ओकरे बाद आपन सोवा। ये खाए लिया, हैं? अरे माई, अबहीं दतुन मंजन करबे नाहीं करन, वैसे खाए ली। अरे बिटिया, खाए लिया, खाए लिया, खाए लिया, चाहे का भा। रुका, हम आइत हन, तब लिख रुका, 2 मिनट, आई गएन। हम हिली डोली ना, यहीं बैठी रहा, तोरी ताईं कुछ लावत है स्पेशल। लिया या तोरे भौजी बढ़िया गरम गरम पूड़ी और पनीर का सब्जी बनाए हैं। लिया खाए लिया, थोड़ा बहुत नाश्ता कर लिया, फिर आराम से सो। अरे लाओ माई लाओ, बहुत नीक लागत है देखे में, खाए में बहुत स्वादिष्ट लागे ना। हाँ लिया बिटिया, लिया लिया खा। वाह माई, बहुत स्वादिष्ट है, बहुत नीक बना है, हमरे मनपसंद का आज मिल गया खाना। हे माई, तू भौजी से ऐसे कह दिया कर, रोज ऐसे नीक नीक बनाए बनाए हमें दिया करे, हमें नीक नीक खाना खाए में बहुत अच्छा लागत है। हाँ बिटिया, तू टेंशन ना लिया, हम बोल देबे उनसे, कहियो चाय पराठा, कहियो पूड़ी सब्जी, कहियो पनीर, कुछ ना कुछ बनावा करिए, तोका नीक नीक खवइहैं हमारे इकलौती बिटिया। देखत या बहिनी दीदी लोग, हमार माई कितनी बढ़िया बाटी, हमें बिस्तरा पे लाए लाए खाना दिया थी। अब बहिनी हमरे माई ना और सब जनी, हमरे भौजी, बाबू, अब भैया सब हमसे बहुत प्यार करा थी, सब बहुत मानत जानत हमें। हाँ बिटिया, खाए पी लिया, फिर ओकरे बाद आराम से सोवा। अब कौन तुहका काम बूत के भीड़ है, करे वाले खैया मने है ये बाटे। तीन तीन ठो भौजी भैया है ये है तोहरे। माता रानी कितना बढ़िया हमार किस्मत बनाई भेजे हैं, बतावा, तीन तीन भाई हैं, भौजाई हैं, माई बाबू हैं, सब कितना हमसे प्यार करा थे। बहिनी हमार तो बहुत मजा है, तीन तीन भैया हैं, तीन तीन भौजाई हैं, नीक नीक बने बने दिया थी ना, आराम से खाई थी। अब बहिनी जाई बरस अरस के आई, फिर ओकरे बाद आई खाई। हाँ बहिनी, सब काम हमार भौजी उजी कर लिया थी। लावा कोनो काम धाम नाहीं ना, लावा गोरवा के पनिया पियाई दी, आई है पैरा वैरा दई दी। नैहरे के प्यार सखी बड़ा निके लागे, हाँ नैहरे के प्यार सखी बड़ा निके लागे, नैहरे के सुख सखी बड़ा निके लागे, भैया भौजी के प्यार बड़ा निके लागे। अरे बेटी, ई का करती है? अरे भौजी, हम कहन कि लावा ई कौनो काम धाम नाहीं करी त लावा गोरवा के पनिया पियाई दी। अरे बेटी, तीन तीन भौजाई के रहते हुए तू पानी पियाबू? अरे नाही, रहा दिया, ना पियावा, चला घरे बैठा, हियाँ से जा अपन पढ़ाई करा। हाँ बतावा, एकलौती हमार ननदिया है, दुलार मान के आवे आए हैं पानी पियावे, बतावा, तीन तीन भौजाई के रहते हुए। अरे भौजी, दिन भर तो कुछ करित धरित ना, अब गोरू पानी पियावत है तो हमें पियावे दिया। अरे बेटी, कौन काम है, तीन तीन जनी है, मिल बांट के कइ लीबी, जा हियाँ से भागा और तू अपन पढ़ा, और बाल्टी हमें दिया। यह देखा बेटी, तोहरी ताईं का लाए है, देखा ता। अरे भौजी, नई पर्स, बड़ी नीक है, हमें इसे पर्स चाहत रहा। हाँ, मिलि गया आज। मैं बहुत पसंद ही है पर्सिया भौजी। अरे भौजी, तो बहुत नीक है, बहुत अच्छा बा, न्यू डिजाइन के लाया है। हाँ, हाँ, जा अब तू कॉलेज लेके जाए, अपन पढ़ाई है। अरे भौजी, कॉलेज ले जाए वाली ना है भौजी, पार्टी वियर वाली है, जौन पार्टी में जाबे ना सहेली वाली के यहाँ, तो अपने दोस्त दोस्त के यहाँ, तब लेके जाब बढ़िया। हाँ, ले जाए। बतावा बहिनी, इतना जनी हमरे साथ हइये है काम बूत करे के ताईं, इनका कौन जरूरत है काम बूत करे